हाय दोस्तों, आप सबके नमस्कार। और आज हम आपके अपनी नई वीडियो में फिर से स्वागत करते हैं। और पीछे हमरे देख सकत हैं बेले के पेड़ है, तो ये थोड़ा सा बड़ा वाला बेल का पेड़ है ये। और इसके जस्ट हम पीछे आपके दिखावे चाहते हैं, अगर आपके थोड़ा सा देखात हो छोटा छोटा, तो लगभग वो छोटा छोटा बेल है ये, वो दिखावे के प्रयास करबे। तो मौसम जौन है गर्मी के है, और गर्मी के सीजन में जौन है बेले के शरबत और आमे के शरबत जेका पाना हो जात है, तो आम के जौन है भून के और ओमन बढ़िया काला नमक वगैरह डाल के, जलजीरा डाल के जौन है ओकर शरबत बनाए के लोग भी पियत हैं, तो गर्मी में बड़ा फायदा करत है। और ई बेले के पेड़ हम आपके पीछे दिखावे चाहते हैं, ये थोड़ा छोटा बाटे है, और जौन पहले आपके दिखाए रहे वो बड़ा बाटे है बेल के पेड़, लेकिन समय के साथ ये होइ है कि रहत है ये ना, आपन गिरत रहत है। और बीने वाले ऐसे आवत हैं, जे आवत जात बाटे है, आपन चरवाहे आवत हैं, गेरू चरावे वाले सब आपन खाए ले जात हैं। और कल के वीडियो में हम आप सबके बताए रहे कि हम खेत भरत रहे, उर्द के खेते, पीछे आप देख सकत हैं, ये खेत रहा। तो जैसे हमसे भर के निपटे है, ओकरे बादे जौन है बारिश होई लाग और हमार पूरी मेहनत बेकार गई। और डीजल से खेतो भरी गए है, लेकिन कुल बेकार होइ गया। लेकिन भगवान कृपा से चला, पानी हम बढ़िया से भर दे रहे, नाते अब हफ्ता 10 दिन, 15 दिन के राहत रहे हमें, और एक हफ्ता कम से कम हमें बोले के न रहे। तो मौसम सही बा अब, लेकिन अब खेत जोतावे लायक होइ गया बाटे, धाने के सीजन आवत बाटे, फिर आदमी के जरई उरई डारे के होए, तो थोड़ा सा खेत भी खाली छोड़े के पड़े। पीछे आप देख सकत हैं, ये कुल हम यार छोड़े बाटी है, ताकि ये में धाने के जौन जरई होत है, जेका बोल जात है, ताकि तब उहे उखाड़ के तब वो खेते में लगाई जात है, ताकि जौन है धान के फसल जौन है आपके तैयार होइ जाए। तो अगले दाएँ प्रयास हमारी ये रहे, तो अगले महीने जून के महीना जब चालू होए, लगभग 5-6 तारीख से या 10 तारीख से, तब धाने के बिया जौन है रोपी जाए और ओकर जरई के खेत जौन है तैयार कई जाए, तब उहू के वीडियो आप सबके दिखाई और हमार आगे के वीडियो आप सबके मिलत रहे। तब तक के लिए नमस्कार, जय माता दी, जय हनुमान।